चैनल को और उसी तरह फिर घंटिया को भी बजा दीजिए ताकि हर अपडेट की नोटिफिकेशन मिल जाए। नमस्कार दोस्तों, तो स्वागत है आप लोग का एक बार फिर से अपने चैनल खुराफाती राज में। हर बार की तरह इस बार भी एक और मसालेदार अवधी हास्य कविता लेकर के आपके सामने हाजिर हूँ। तो शादी ब्याह वाला दिन है भैया, लगन के महीना है, तो शादी विवाह से रिलेटेड ही ये मेरी अवधी हास्य कविता है। अब परिवार में किस तरीके से शादी ब्याह को लेकर बातचीत चल रही है, इस अवधी कविता के माध्यम से मैं आप लोग को बता रहा हूँ, ध्यान दीजिएगा। बिटिया 12 पढ़े ही, बिटिया 12 पढ़े ही, 2 इंच डिलियो मा तुहसे बड़ी ही। बिटिया 12 पढ़े ही, 2 इंच डिलियो मा तुहसे बड़ी ही, हंसे बोले चाले मा फरहर है। बाबू रे, तहूँ से ज्यादा गोरहर है। बिटिया 12 पढ़े ही, 2 इंच डिलियो मा तुहसे बड़ी ही, हंसे बोले चाले मा फरहर है। बाबू रे, तहूँ से ज्यादा गोरहर है। अब यसे ज्यादा पइबो नाही और कहूँ अच्छा, बियहवा कइ लियो हमार बच्चा। अब यसे ज्यादा पइबो नाही और कहूँ अच्छा, बियहवा कइ लियो हमार बच्चा। अगली पंक्ति पे ध्यान देना मेरी, कि तू कान छिदाए घूमत हो, वो जींस पहिन के टहरत ही। इतना डिफरेंस है दोनों जने मइहाँ, कि तू कान छिदाए घूमत हो, वो जींस पहिन के टहरत ही। तू गांठी के लगे से चीरे हो, वो डखौरा के लगे से फारे ही। तू कान छिदाए घूमत हो, वो जींस पहिन के टहरत ही। तू गांठी के लगे से चीरे हो, वो डखौरा के लगे से फारे ही। तुहूँ तिरछे ताकत हो, उहो तिरछे ताकत ही। तू पबजी लेके चाटत हो, वो टिकटॉक पर नाचत ही। तू कान छिदाए घूमत हो, वो जींस पहिन के टहरत ही। तू गांठी के लगे से चीरे हो, डखौरा के लगे से फारे ही। तुहूँ तिरछे ताकत हो, उहो तिरछे ताकत ही। तू पबजी लेके चाटत हो, वो टिकटॉक पर नाचत ही। अब यहू के छोड़ दिहो, तो खाए जाबो गच्चा। अब यहू के छोड़ दिहो जो, तो खाए जाबो गच्चा। बियाहवा कइ लियो हमार बच्चा। अब यहू के छोड़ दिहो तो खाए जाबो गच्चा। बियाहवा कइ लियो हमार बच्चा। हाले मा हमरे रिंकू भैया निपट गए और कुछ ही दिन बाद हमरे दीपको भाई निपटे वाला हैं। विशेषतर निवेदन हमरे सोनू भाई और राजेंद्र भैया से है कि भैया विशेषतर ए पार ध्यान दीन जाए हमरे कविता पे। और हमरे राजेशो भैया से निवेदन है कि ये कविता पर ध्यान दीन जाए। तो आइए फिर अगली पंक्ति को सुनते हैं कि करिया करिया घोंघा घत हो, गोरहा लड़की पावत हो। करिया करिया घोंघा घत हो, गोरहा लड़की पावत हो। करियाई पर पैंट रोके ना तब्बो टुन टुन गावत हो। करिया करिया घोंघा घत हो, गोरहा बिटिया पावत हो। करियाई पर पैंट रोके ना तब्बो टुन टुन गावत हो। तय तमाम कुल होइ चुका है, तय तमाम कुल होइ चुका है। अतरा पतरा मिलावे के परी। मोटरसाइकिल दिए के कहीं नहीं, लेकिन चला के दिखावे के परी। तय तमाम कुल होइ चुका है, अतरा पतरा मिलावे के परी। मोटरसाइकिल दिए के कहीं नहीं, लेकिन चला के दिखावे के परी। घर गृहस्थी के मसला मा बाटेव तू अबहीं कच्चा। घर गृहस्थी के मसला मा बाटेव तू अबहीं कच्चा। बियाहवा कइ लियो हमार बच्चा। घर गृहस्थी के मसला मा बाटेव तू अबहीं कच्चा। बियाहवा कइ लियो हमार बच्चा। अब इस आखिरी पंक्ति से मैं इस कविता को समाप्त करूंगा दोस्तों। तो ध्यान देना मेरी इस आखिरी लाइन पे कि जींस वाली हेरत रहो पाए तो गयो, स्क्रीन लाइट लगाए के सफाए तो गयो। जींस वाली हेरत रहो पाए तो गयो, स्क्रीन लाइट लगाए के सफाए तो गयो। कइ लियो मनकापुर के मामी परेशान करत ही। कइ लियो मनकापुर के मामी परेशान करत ही, दिन रात वही के बखान करत ही। और फुफ्फा तोहरे चार रोज से जाने काहे फूला हैं। फुफ्फा तोहरे चार रोज से जाने काहे फूला हैं। फोन लगे पर उठते नाही, नेवता उता भूला हैं। फोन लगे पर उठते नाही, नेवता उता भूला हैं। कइ लियो अब मान जाओ, कइ लियो अब मान जाओ, काहे खात हो मत्था? बियाहवा कइ लियो हमार बच्चा। कइ लियो अब मान जाओ, काहे खात हो मत्था? बियाहवा कइ लियो हमार बच्चा। बिटिया 12 पढ़े ही, 2 इंच डिलियो मा तुमसे बड़ी ही, हंसे बोले चाले मा फरहार है, बाबू रे तहूँ से ज्यादा गोरहार है। अब ऐसे बढ़िया पइबो नाही और कहूँ अच्छा, बियाहवा कइ लियो हमार बच्चा। धन्यवाद दोस्तों, उम्मीद करता हूँ वीडियो आपको बहुत अच्छा लगा होगा, और अगर अच्छा लगा हो दोस्तों तो वीडियो को लाइक कर देना, दोस्तों में शेयर करना ना भूलना, और मेरे इस चैनल पे अगर नए आए हों तो प्लीज़ चैनल को सब्सक्राइब कर लेना। और मिलते हैं फिर आपसे अपनी अगली वीडियो में, तब